मेढक ढोल बजावई, गदहा गावई गनवा, कुकुरिया बुजरी मारई तनवा। मेढक ढोल बजावई, गावई गदहा गनवा, कुकुरिया बुजरी मारई तनवा। अरे राम, कहाँ पहुँच गए, समझ नहीं आता है। आओ भैया, का देखा था? ए भैया, का देखा था पेड़वा में? का भैया? का पेड़वा में देखा था? हाँ यार, भले पूछता, हम बहुत परेशान है। का भा? यही सोचत ही पहले भैया बतावा, ई महुआ पेड़ किथा का है यार? बहुत घंटन से परेशान है हम। जाना थोड़ भाई बता यार, ई महुआ पेड़ किथा का भैया? हम खुद ही ना जाने किथा का है। किथा का है तू जाना तू? बताई हम। अरे आओ बता जात के। किथा का है? जवन फुलाए कुचा था, फुलाए के चुआ था। हाँ। वही कुचलिया का है, ई महुआ। मतलब जवन पहले फुलात है। हाँ, कुचा था। कुचा था? फिर फुलाए चुआ था। चुआ था। वही कुचली का है। कुचलिया का है। इतना बढ़िया बता दे हो, मजा आ गया। जवन कुचात महुआ, हाँ, हाँ। फुलाए चुआ था। हाँ। फिर ओमन कोइया फरत है। हाँ। ओकरे कुचली का हाँ, है। वही कोइया का है। बस, एक काम करा। का बताओ? बहुत दमत बाटू हमका, मजा आवत है। अब चलो तो कुछ समोसा खिला दी। के है तू, कहाँ लिया जाता है? कहाँ लिया जाता है? अरे यार, तो बात है, कहाँ लिया जाता है? अरे समोसा खिला लिया जाता है। राय समोसा ना खाएंगे। ना का करबा तू? कहाँ लिया जाता है? हम ना।